लेकिन एक सेकंड। कहाँ सरवा फोन बजता यार? भीतरा में का फोनवा है? हेलो। भैया नमस्कार। हाँ भैया नमस्कार, नमस्कार। अरे हम पूछत रहे गोबर बा? हाँ गोबर बा। मजे के बा? हाँ मजे के बा। तो एक काम करो, ओके खाई ले तू। का? कौन है रे? फोन आवा तो फिर नाप ना दे, उठा ले देखी। हाँ, हेलो। हेलो। हाँ, हेलो। अरे भैया, गोबर बा? हाँ, बा गोबर। ढेर के बा? हाँ, तो ढेरे के बा ना। तो एक काम करबा? का करी? गोबर खाई ले। तेरा सा खबर है रे, बार बार फोन करे तो गोबर बा, गोबर बा, गोबर बा, खा ले। रात में का बा, फोनवा में घुस के तो हम बात की। ए भैया उपाध्याय, हाँ। एक मिनट, फोन आवा था सरवा का, हाँ। बहुत परेशान हमें करता यार। का कहत बा? कहा था गोबर बा, गोबर बा। तो बोल देना कि गोबर नाई ने। अब की फोन आवत बोला दे ना। अब की आवत बोल दिए गोबर नाई बा। हाँ, ए, आ गया, आ गया, आ गया, फोन आ गया। उठाओ, उठाओ, उठाओ। भाई, रहा सर, अब की तो वो बताओ। अरे उठाओ तो कैसे? हेलो। भैया नमस्कार। हाँ भैया नमस्कार। अरे हम बोलत रहे गोबर बा आपके लगे? नहीं, नहीं, गोबर ना गया, ना गया। ना बा गोबर? नहीं गया, नहीं गया। अच्छा, लगत बा सारा गोबर खाई लिया का? देखा, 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 देखा। अब्बे तो हम माई बहन उतार, अब हम जो एक काम करे भैया, हेलो। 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 भैया गोबर बा? हाँ। गोबर बा, का करबा? एक काम कर, अब दुन्नो जने खाए ले गोबर। अरे, तू के नाती मिल गया तो तोहका के हा तू? रख दिया फोन, बताओ तो हुई है, तो मकान कहीं जा रहा हूँ।